जय राम भैया रे, का हाल चाल है? आशा करते भैया सब एकदम ठीक ठाक होबे। तो भैया एक नई कॉमेडी की भैया शूटिंग भैया शुरू है। आप सबका दिखावत है भैया कैसे शूट होता है, कैसे नहीं, और चाचा कैसे समझावत हैं। देखा, नई एक्ट्रेस आए हैं भैया, उनका समझावत हैं कैसे का होत है। तो वीडियो में इसे सबके भैया बना रहा जा, सबका भैया चलते दिखावे, ठीक है भैया? तो चला। चलते अब नाना के लगे फोन लगावे। हमसे बताओ भाई, तू आज झूठ बोलत रहा, कहे कि यहाँ ना घरे। बिट्टी, तू परेशान ना हुआ, अपने नाना के लगे फोन ओन जिन करा। तोहरे अम्मा तोहका न मरिहें, न पिटिहें, न गरियइहें, और न तोसी काम करइहें। तू सब परेशान जिन हुआ, कतो फोन ओन जिन करा। तू सब आराम से अब घरे में रहा, कौनो दिक्कत ना है ना। कहत ही? हाँ। साइकिलिया दे दे यार। कहो हे, कहत अउबे न करिहें भाई। अरे, बहुत झूठा है यार तू। वो सब ठीक होई ना, मतलब कि इनका लिया वगैरह है कि इनका सबका, हम यह ना समझ पाए। ये हमका ना लिया घर है। ए, इनके बाबू लिया क्या है भैया? कहत तो रहा यार, अब अउबे न करिहें, ऊपर के गए हैं। अरे भैया, जानता है, वो आ गई, कौनो दिक्कत ना है ना। तोका साइकिल चाहिए? चला, हाँ, भाई, तो हाँ, मेहरारू वहीं लाओ। साइकिल उठिए खड़ी है, जाके ले ले भैया। ठीक है। तू सब परेशान जिन हुआ। अब न मरिहें, न पिटिहें, तोका सबके परेशान ना हुआ, तोरे अम्मा का सब कट करा। अब बाप की जगह ही हाथ जोड़त ही तोसी। हियाँ काव काव कहीं तुहूँ तो कभो ना बताया हमका, हम कभो समझू ना पाए उ चीज। अरे, जब हमका पता नहीं रहन तो का बताई हम? ई तो जब सोनू नाना लिया गया तब सारी बात पता ला कि जब तू हियाँ रह के ना जान रही है। जब तू हियाँ रह के ना जान पावत हा, तो हम तो उतनी दूर रहे, हम का जानब? हमका जौन बतौबे उहे जानब ना। सारा दिन हम तो कामेन पर रहत रहे। हाँ ना ल्या, ये देख ल्या, जौन देखे के बाद इनके अँखिया खुली। तब काहे ना आवे? रिपोर्ट देख के आए हैं कि अब तो अपने जिंदगी में तो महतारी बन न पउबे हम। ऐसी बढ़िया जौन है, उन्हीं के परवरिश चली करी, ये है बिना आए हैं हियाँ। हाँ, कम से कम गलती के एहसास तो भय। होइ सकत है कि ऊपर वाले के लाठी होई, काहे कि हमरे तोहरे लाठी में आवाज होत है, लेकिन होइ सकत भगवान इनका वही बिना ऐस बनाए देहन कि ये कम से कम इन्हीं लड़कन के सेवा पाती करें, इन्हीं के आपन समझ लें। सब कुछ ठीक है। वही जगह कम से कम इनका आँख खुल गई ना। सब कुछ ठीक है लागत है, लेकिन एक चीज है। का? हमहू जौन अटे अपने भौजी हरे के बुलाए ली, जौन वो सब कह दई हैं, हम उहे कह देबे। ठीक है, बुलाए ले। बिट्टी। हम ना जाब, हमका से मारत ही, हूँ काम वाम करवावत ही, तबो मारत रहत ही, खाना ना देती, पढ़े लागत किताब लेके छोड़ बहाई देती। अब देख लिया, नान नान गदेला बतावा, इनके दिल में डर समाई गया है, कैसे जइहें हुआँ? बिट्टी, कभो हमसे तू बताऊ नाही, तोरे ऊपर इतना मुसीबत रही है, लेकिन हमका एको दान नाहीं बताऊ। तो जब फोन करके तू सब बुलवाया अपने नानक, तब हमका वो दिन बात पता लगा कि ये तरह है। तोका बताई, हमका देख फिर मरती ओकरे अगले दिन। तब सोच ले अब तू, गदेलन के इतनी डर रही ही, हैं? बिट्टी केउ मारे ना, तू चला, वो गई अपने घरे, तू सब चला, तैयार हो जा। सोनू, तू तो समझदार हा। मैं फिर मरिए जा, फिर तू काम में चला जा, बताओ। देख लिया। एक काम करा, तू चला, हम काम वाम छोड़ देते ही। अब तू, हम घर आई रात तोरे सबके साथे रहबे, कौनो दिक्कत ना है ना। तू चला, तैयार हुआ। बाबा इनका भेजा ना जान ला के लई हम कैसे जा बिट्टी, वो चली गई। क्यों बिट्टी मारे ना? अब ना उबे। जा, तैयार हो जा। गई? हाँ, जा चला बेटवा, सोनू जा, हम तैयार हो जा। फोन करत रहब रोज, हाँ? ठीक है। हाँ, हम फोन करत रहब, मामा तोहरे जातो रही हैं, ठीक है? हाँ, जा, तकलीफ ना होए। जा, तैयार हो हम जा। 2-3 दिन बाद खुदे आउबे। जा। हऊ गदेलन के जाए के मन तनिको ना जान। नाही भाई, हम तो जानते हैं। समय आ और कुछ ना भैया। समय, समय बतावत है यार, उहे बार बार। कट। सहेली में थोड़ा हंसी चले। हाँ, उतना चले उतना, लेकिन फिर तू पूछबू कि आओ दीदी, जीजा हरे भले यहाँ पूछा भाई। अच्छा। हाँ, डायलॉग बोलो ना। हाँ। और दीदी, जीजा अभी ना आए? भले यहाँ जीजा हरे साहब नाही आए नो ना। जीजा ना आए नहीं। हाँ, मतलब जीजे ना आए कि और घरे, अपने घरे से कब आओ? दीदी, अपने घरे से कब आऊ? घरे से आए तो होइ गयो करीब एक महीने धीरे धीरे। और जीजा ना आए हैं? जीजा का होइ गए सब छूटी थी। कैसे? कुछ ना, अम्मी हमरे जौन है। अम्मी से का लेके तोका? जीजा तो सही है। अरे सब सरे तनी तनी बात में जौन ते हमरे अम्मी जिद पकड़ ली ही आपन की हमका उ का, उ हम सोनहु फोने तनिक बोल देहेन है, तो इस अम्मी हमरे जौन ते कर गई कहीं कि हमका कैसे कहिस, कैसे कहिस, ये सब बात बात में। और हमरे बुढ़ऊ आ रहेन है, उनहु से जौन ते झगड़ा कर ली ही, तो बुढ़ऊ हमरे गुस्सा आ गए हैं। तो ये सब बातचीत है, पंचायत होई है, और का कहती है, सब भरे में उनका एंट्री होई है। सब तनिक कहा एंट्री होई है, तो का बा? चल के तनिक गेहूं बनवावे जाहो का ना बनवा सकतू? तो तू कहबू जो ना ते, तो तू कहबू हम कुछ ना करब, हम कुछ ना करब। तो तू कहबू जा दीदी कह कि ये हियाँ 10 दिन के चली आवे, आ हम जो ना ते बतावा इनके बारे अच्छा कीन है, आए कतो देख के हम दूसर लड़किया कह देबे, हैं? ते जब से छूटी छूटा भय बा, कतो हियाँ मुँह फुलाए बैठी रही, कतो न कुछ करिहैं, न कुछ धरिहैं, हैं? अब तुहिन बतावा, इनके साथे पढ़त लिखत रहू, तुहिन समझाई दे इनका। तू कहबू, अब चाची हम का समझा दिए, भाई अब ये समझा। हाँ। सही है, एकदम सही। ये रे भैया, सीन कटत गया है। आज थोड़ा तनी राहत है भैया, जानता है, गर्मी से थोड़ा आज राहत है भैया। राहत ही है भैया कि आज घाम ना निकला है, बदरी है, लेकिन गर्मी देखा, पसीना बहुत बा है। तो भैया, सीन जो ना पसीना भैया बहुत बा, बस ये है कि हवा चले से थोड़ा सा राहत है। हवा चलती है, अभी ना थोड़ी सी राहत बा, बाकी पसीना और गर्मी वैसे नहीं है, उमस भरपूर बनी है। अरुणाचल में सड़क बह गया है, अब देख रहे हैं का का बहा था, का का बचा। तो भैया जानता है, शूट होता है भैया, वो देखा, सब देखा, आपन आपन सीन भैया बहुत अच्छे से तरीके से करता है। ये वाह। और हम उठा दी। हाँ, हम हेर के ले आई, ओकरे बाद उ कह दे कि नहीं, हम ना जाब। उनका हेर के करब, ओकरे बाद बेटवा के बियाह करब हम। उनका ये ना करे। बेटवा करा, बेटवा करा। बिना तैयार। बियाह करे, बेटवा के ना करब। नाही, तेस ना हो, पहले बिटिया से पूछ ले। हम पूछे ना जाब, पूछी चली उनसे, पूछी करे, करबू कि ना करबू? नाही, बिना पूछे जौना ढिंढोरा पीट दे। तुमका हम हेरे कह दे, चुपचाप चला जा, हेर जावा। तू बिटिया से पहले पूछ ले, अगर वो कह दे कि हम पूछे जब जा पूछा तो नहीं, हम ना जाब। लगा देता हूँ। माइक सीन भैया हो जाती है भैया फटाफट। चलो। कैमरामैन। ये सीन देखा, सीन। देखा, सीन देखा बस अकेले। और चाची, यहाँ प्रताप बाटन, चला सीन कराओ। रेडी? जय हो गई दी हम। अबे ना यार, ये यहीं था, चलिए, अबे। जा, जा, जा। हाँ, बेटा। पानी पिए। वाह, उठिए आई हैं, सुना? वाह, ये सुन ली हैं बतिये। एक घंटा मारे। का भाई दागत हा तू? जौन सही या, सही या, ना हुआ। सही रहे, उहे बाल्टी लेके आप आवत रही हैं। अच्छा, पीछे, हाँ, चाची पीछे चलिए, पीछे। पीछे से आवा चाची, बैठा भैंसी के पानी पियाए के आवत रही, सुनू खड़ी हुई पीछे बस। आ एक कंटा प्रताप के मारू भलकू। प्रताप गिरे के कोशिश करा तू। हाँ। चला, रेडी, एक्शन। भैया। हाँ, माई। अरे, कुछ बना खाना पीना। बन जा, भौजी, तनी को काम। फटाफट भैया, तीनों दी एक तमाचा प्रताप लग गए। अब पीछे से सही रहा ने। अब पीछे से आ जाओ। हाँ, आवाज। हाँ। हाँ। डायरेक्ट आगे। वैसे पीछे से मारो नहीं, ज्यादा ठीक रहन। नाही यार, पूछे कहाँ भाई? का कहते हैं, कहाँ से है? देखा। पीछे से आज मरिए तब से चौक भी मतलब। हाँ, तो आज यहाँ आगे लपस है। का बा विचार करे हा? का बढ़ाए है बिटिया? सहूर ना चाहिए। एक मनई करे और एक ठिन्ना करे। तो तू करे करे बैठी रहू दिन में, तोहका का करे? बात बटी ऐसी करबू। वो कर ना सकती काम बूत? तो वो बिटिया आँखी चढ़ी हो कर सकती। करा सकती? ना करा सकती। बेटवा के पच्चीस हम मार दी। इनका बहुत कानून आवे थे, मुँह करे के। अरे जौन सही है, सही है। का सही है, हमको बताइए। कुछ ना।